बतावा, इतना हवा चलत या, कई दिन से बूढ़ा कहत रहे, गैस भराइ दे, गैस भराइ दे। आज भराइ दे पतोहू, काल भराइ दे, अब तक गैस नाहीं भरान। इही पतोहू चाहे जरई और चाहे मरई चाहे बरई, अबे आग लग जाए, अत का हम अकेले बुताई लेब का? इतना गर्मी पड़त है, एक चिंगारी जहाँ जाए ना, भक्क से बर जाए कुल। इतना तेज जौन है, वो आगी जलत या। अबे चलते इन्हें बताई त ना, अगर आज गैस ना भराई ना, तो हम संझा चूल्हा में पानी डाल दे, खनवा ही बनाई जौन है भाई, मूड खराब करे है एकदम जौन है भाई। बतावल, दुनिया के घरे मेहरारू खाना बनवने खेते में चली आए। अब भाई हमरे कुछ पता नाहीं चलत है, दोपहर हो जाए तब तक ले खाने न बने करे। अब चल देखी का करत है इन्हें, वही है कि खाना बनवत है इन्हें। ए दुलहिन, दुलहिन हो। का है? कहाँ बाटू? अरे जलत ही है, देखत ना यो का है? ई बतावा, दुनिया घरे पतोह है, खाना बना बना खेते में गई है। अबे तो आज दोपहर ले खाना बने। दुनिया घरे अम्मा गैस बाटे, अपने पतोहन की इज्जत देत हन, तू कौन इज्जत हमें देत हो? अरे तो भाई जितनी कमाई बा, वही हिसाब इज्जत बाटे है। कैसन कमाई नाई ने, घर दुआर रोज नया नया बनवत हऊ, कतौ मोटरसाइकिल खरीदत हऊ, कतौ हैंड पाइप लगवावत हऊ, बिना पैसे करत हऊ। अरे तो तोहार सुखे दे करत है, हम अपने बदे करत है। अपने बिन करत है। अब ये तो बात, इतना तेज हवा चलता, अब ये खाना बनवत पड़ता, कितना आँच लागत है। अरे तो आप कुछ दिन दुख उठाई ले, जब कुल बन जाए, कुल हो जाए तो कुल सुखे सुख मिले तोहई। अम्मा, हमें सुख ना चाहे, हमें तू जानी ना, तू शाम के गैस भराई दे बस। हम ई चूल्हा पे खाना उना बनाई ना पाई, कबो अपने मम्मी के यहाँ चूल्हा पे खाना नाहीं बनाए रहे। ए भैया, हमहू तो नाहीं कबो, जौन कुछ किए रहे तो करे के पड़त है। अरे तो अम्मा, करे के पड़त है, अगर मजबूरी रहे कि तू नाहीं गैस भरावे लाए हो तो चला ठीक बा भाई, नाहीं भरावे ले, नाहीं पैसा कौड़ी पे नाहीं भरावत हो। जब पैसा कौड़ी बाटे न, तोरे घरे गोरू बा न चौवा बा, कम से कम गैस भराई दे, आराम से समय तोहे चाय मिल जाए, खाना मिल जाए। अकेल जीव कितना खटी हम, बतावा। चला ठीक बाटे। आज गैस भराई दा। हाँ, जात है ये वहाँ ही है। अबे सिलेंडर वाला 3 बजे आए। अरे हम जाते वहाँ, चारों जाते कब बोला के लेके आओ। हाँ ठीक बाटे, लेकिन आज भरवाई दू अम्मा, काहे ना देखा हमार अखिए, देखा तो कितनी लाल लाल हो गई बा। इतना धुआं तो लग गया। बहुत धुआं लागत ही है। चलो ठीक बाटे, ये जात है, ये जाई कह दे ये बच्चे से, तो नहीं ये गैसी वाले के रोके रही है। जा बोलाई लिया बा, आज हम पूरी बनवत है। अच्छा। हाँ। बाकी पर इतना लालच ना है, नहीं जानते हमरे गैस बन जात है। लेकिन थोड़े तो खाबू ना, खाई जाए। चलो ठीक बा, जाते देखत है ये गैसिया मिल जाए तो लेके आवत है ये। जा लेके आवा। बताऊ ना आई होए त। ठीक बा, ठीक बा, बताओ। हाँ। देखा, अब्बे सीधे से कही ना तब ना सुनती, ऊंची आवाज में बोले है तो कैसे गई है कि चला हम आज गैस भरवाई देबे। सही कहा, बस सिधाई जमाना नाई है, जब तक कड़क ना होई ना तब तक केहू सुने वाला नाई है। सास यही हमार, आदमी हमार इतना कमाई कमाई देता, चला मजबूरी बा भाई, नाई पैसा कौड़ी बा घरे में बा, गरीबी बाटे, रह जा जैसे मन तैसे चूल्हा बनैला। जब हर चीज के आजादी बा, सरवा ई गैसिये बिना के पानी पड़ा बा। आज भराए जाए, अब संझा से काली समूह घरे में अपने खाना बनाई, ई रसोइया में ना बनाई, वही घरे में अंदर किचन में खाना बनाई, बहुत बढ़िया लागी। दुलहिन हो, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे मोरी बहनी, गाय तब है, गाय घर के जात है, एको करे सिलेंडर में ना आया है। अरे गाय, यहू झूठ बोलत रहू। अरे चला पुछाई दे है उनके परसों सबसे। अच्छा, मैं गाऊ इतनी जल्दी तू आऊ गऊ? अरे तो हे दिन जात है गाँव में से, ओकर कुछ सिलेंडर में बंद चुप गवा, अब कहते एक हफ्ता के बाद खोले। और तू हमें बहकावत तो नाई हो? पागल दिखाई का तो हम सिलेंडर वाला 3 बजे आवत है, कैसे तो है वहीं आई हो? अरे फिर गैस नहीं है। चुप गवा ओकर। अच्छा, तू ही भी चुप, चलो हम पता करवाई लेबे। अरे तू तोरे नंबर तो फोन करके बताई, पूछ ले। हाँ, करवाई लेबे हम। नहीं, बच्ची वाला नंबर हो गई रे। पूछ ले, हम झूठ नहीं, हरदम नहीं बोलते। दिन में भी एक दाम झूठ बोलते। चलो ठीक है, मैं आज नहीं तो कल, कल नहीं पर भराई दूँ बस। जैसे आज कौन दिन है वो? आज मंगलवार है। आज मंगल ना? नहीं, आज बुध है। आज बुध है? हाँ, काले तो मंगलवार। सोमवार वार के खुले। अच्छा। तब खुले तब भाई जा कहा भैया ले चला भैया पहुँचा ना के लड़कियों से कहवा देता आगे कि चला। अम्मा लकड़िया के नाते, लकड़ी होत ना तो हम ना कही, तब लकड़ी ना आई ना, यही नाते अब ज्यादा तकलीफ होत हम। अरे चला तो आराम देखी खुला बात है, हम और तकलीफ बा। ठीक बा अम्मा। चल, ठीक है, थोड़ा कुछ जाई खेतवा में, जल्दी से आओ रखिए। आओ थोड़ी देरी पे। अब हम आब, तू अब कुछ खेतवा में कमवा कर ले है। ठीक बा, जा। हाँ। जे हम बूढ़ा का अपने गलत समझी त हमार बूढ़ा गलत नाहीं है, बहुत सही है। देखा, हम जब जब उन्हें बात में घुमावे सोचे है, लेकिन बूढ़ा के मुँहे से अच्छा शब्द निकला, गलत शब्द नाहीं निकला है। देखी, अलुइया चुरा के नाहीं हमार, आज पूड़ी बनवे के चक्कर में हमें लागत कुछ बनबो न करे। अरे मोरी माई रे, अरे अलुइया त हमार चुरि गई बा। चली अम्मा से कहि देत है, चला आलू चटनी पीस दे, आलू खाई ले तब जाऊ खेते में जावई। नहीं चाही दोपहर होइ जाए त अम्मा भूखे रह जइहीं। जाई पहिले अम्मा के जाई कह दी खाई ले तब जाई खेते में जाऊ। अगिया त बरत ही हमार। अरे मोरी माई रे, कुछ आई लगा बड़ी। अरे हे अम्मा, अबे गऊ नाई का? अरे खुरपी फटकत रहे। अरे अम्मा, हम कहत रहे कि अलुइया बैठाए है, चुरि गवा बा, रच के दू आलू और चटनी खाई ले तब जाऊ। चुरि गवा? हाँ, अबे जाबू दोपहर होइ जाए, वैसे ही रह जाबू। अच्छा चलो निकाला जाओ। हाँ, आवा अम्मा। चलो, आओ, चलो। ठीक बा। हम नकोल नकोल देते, तू जल्दी जल्दी खाई ले ना। अरे कितना जल्दी जल्दी खाब, जरा तो खाई ना। हाँ, आराम आराम से खाऊ ना, धीरे धीरे जाए। हाँ, ये अपने बच्ची दे दी खाई ले। अरे दे बच्ची। ला भाई, तू खात रहा। त अम्मा, अच्छा खाई रहा, तू खा ले तब हम खाई, हमारो मन कहा खाई की। ठीक। खाई ले तू, काहे ना? खाई ले? खाई ले ना। चटर मटर बा चटनी में? बहुत खट्टा बा। चलो ठीक बा, जाई आऊ ले आई तब। अरे खाई जा।